वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का साहब, कुछ चाही? हमें कुछ चाही ना, हम सुने हैं तू गांजा बेचेला। अरे साहब, ये एकदम गलत बात। हम गरीब आदमी गांजा बेचब? ये दुकानी पिए, गुटखा फुकार बेच के कैसो अपन परिवार जियाइला हम। जे पकड़ाला ये बतिया सब कहाला हम गरीब है। सुरती तू बेचत है, तमाकू तू बेचत है, गुटखा तू बेचत है, गांजा ना बेच सकेला तू? ई तो खुल्ले में खुल्ला कुल गउँवा के लड़का उड़का खान साहब, तब हम बेचत है गांजा। अगर ये बेची तो महकत न। सही सही बतावा, तू गांजा बेचेला कि नहीं? अरे साहब, हम गांजा बेचब तो तोहन लोग मार के हमार गांड ना लाल कइ देबे, हम गांजा बेच पाइब ये? चला ठीक बा, तो हम जात ही। अगर हमें पता चला तू गांजा बेचत है, फिर तोहर खैर ना बाटे। साहब, हम गांजा उजा ना बेचित, हाथ जोड़त है, कबहूँ ऐसन मत सोचिए कि हम गांजा बेचित है। चला ठीक बाटे। ठीक साहेब। साहब के कैसे पता चलिए कि हमरे दुकानी पे गांजा बिचत हौ? हे चाचा। का भैया? वो एक ठो पुड़िया दे दे। कौन पुड़िया दे देई? गंजवा वाली। यहाँ गांजा ना बिचत। को चाचा, तोरी के यहाँ रोज लइ जाती, कहता ना बिचत? पागल है का? बहन के साहब आए रहेन, हम गांजा बेचब? हम गांजा उजा ना बेचित। ऐसन काहे कहता चाचा? मतलब धीरे से हम पिछवा कहीं निकल जात है। पिछवा कहीं निकल जाबे? हाँ। लेकिन 500 रुपया एक पुड़िया के हम लेब। 500 रुपया? हाँ। ए साहब, ये देखा गांजा बेचत हन, तू कहता ना बेचत है। बहुत चलाक तू अपने आप के बनेला। ये हमार सिपाही बाटे, साथे बाटी मारे। चल तू जेले में।